अरे भइया हरो, राम राम। अरे भइया, कल्हिया हमरे खिया बहुत जोर आंधी पानी आवा रहा है। किसानन का तो बहुत फायदा भा, लेकिन हमरे मोटका की एक ठी जौन है नुकसान होइ गया बहुत बड़ा। उ नुकसान अब हम कैसे बताई, हमरे शर्मो लागत है, लेकिन बिना बताए जौन है भरपाई न होइ पाए। ठीक है भइया, लेकिन धीरे से बतावत ही, सुन लियो आराम से सबही। जेका कहूँ मिल जाए, लाइ के चुप्पे दइ जायो, दिक्कत कौनो नाय ना। अब हम केहू से कुछ बतौबो न करब और केहू कुछ कहबो न करे। तो भइया, अंधिया में का भवा कल्हिया, हमरे मोटका के लहंगवा उड़ि गवा और लहंगवा पता ना कहाँ जाए गिरा। भइया, हम काल्हे से परेशान ही, रात भर ई सोच लियो कि हमरे नींद ना आई, लेकिन हमें मिलत नाय ना। थोर के हमार सहायता कइ देव भइया, सबसे हाथ जोड़ के विनती है, जेका मिले लायो दइ जायो, केउ मारे वारे ना। अब आज जाए का है हमें भइया इलाहाबाद। देखी मोटका हमरे काव करती हैं। मोटका, हे मोटका। अरे का है कल्लू के पापा? अरे हमें इलाहाबाद जाए का है, तुहें पता ना है ना? पता तो है बा, लेकिन कैसे जाबा? कैसे जाबे? कैसे, बसे जाब और कैसे जाबे? तो ठीक है, आवा डिनर उनर कर लिया तो फिर जाया। अरे भइया, आज कहाँ से भगवान पूरब से पच्छु उगि गए? अरे हमही के नहीं समझ में आवत है कि मोटके के ना समझ पावत ही हम। का जानी पूरी रतिया जागा रहन, भिनौखो आँख लाग गए, टाइमिया ओवर तो ना होई गए। 6 बजे रोज उठत रहन, का जानी 8 तो ना बज गया है यार। लाओ घड़ियावा देखी तो कै बजत है। घड़ियावा में तो पूरा 6 बजत है। अरे दयू के मर्जी का हम सुनत ही, मोटका हमरे आज कहाँ से जौन है इतना सवेरे खाना वाना बनाए दी। अरे कहाँ हा? 1 घंटा से परस के तुमका गोहरावत ही। अरे भगवान, तू कहाँ हा? पहले हियाँ आवा। ठीक है, आवत ही। काव कहू, आवा डिनर कइ ले। हाँ तो का भा? उतनी दूर जाए के है, बासी मुँहे जाबा का? अरे बासी मुँहे ना जाब, लेकिन अबहीं तू सोती रहो, कब बनाए लिहो? ए, हमें बनावे का, तुमसे कहन तो आवा डिनर कइ ले। अरे मेरी भागवान, डिनर रात के कीन जा, सवेरे ना आए। ए, हमें हैरान हुए वाली कौन बात आते? रात के है, हम इतना सवेरे ना उठ सकित कि जो है ना तो इतना सवेरे उठ के बनाए देबे। रोजे रोज बचा रहत बा, हाँ, बहुत कष्ट हुआ था। ये से हम सोचे लिया तू ही आज एका निपटाए द्या। ई बताओ मोटकी, तै हमका कुकुर बिरार समझे हस? हमें रात वाला खाना खवावत हस? का बताई, कलिया अंधिया पनिया आई, और चोखनो ना खाई, तू ना खाया, वैसे सोई गया। इतना इतना खाना बर्बाद होए, हमसे देख ना जात है। अरे मोर मोटका, बासी खाना त हमार माई बाप ना हमका खवाए। तू कहती यह जौन है डिनर कइ लिया। हम तो सोची तू अनपढ़ है बाटू, लेकिन तू तो बड़ी होशियार निकरियो। देख लिया भइया हरे मोटका के सहूर हमरे, जौन है हमें कबो हमार माई बाप बासी ना खवाए, इसलिए हमका कहती हैं लिया बासी खाई लिया। अब आज हमें उपासे जाए के परे लागत है, काहे से कि ये 8 बजे तक सोवत ही और सो के अबहीं के उठी हैं तो बतावत ही हमका डिनर कइ लिया। अरे दादाजी, कहाँ जाना है? अरे हम चाहे जहाँ जाए, तुमसे का मतलब? अरे मतलब क्यों नहीं है दादाजी, हम मतलब के लिए ही पूछ रहे हैं। तो हम स्वर्ग जाबे ले चलबा का? हाँ, क्यों नहीं, आ जाइए हमारे चक्के के नीचे, अभी हम तुरंत पहुंचा देंगे। हाँ, हाँ, और क्या, क्यों नहीं, बहुत जल्दी पहुंच जाओगे आप। अरे हमरे ससुर के नाती हमें स्वर्ग ले जइहैं ये, मारब तो 64 दांत टूट जाए एक्के दाई में है। अरे दादाजी, एक आदमी के मुंह में तो 32 दांत होते हैं, 64 दांत कैसे टूट जाएंगे? हमें पता रहा ससुर, तू जरूर बीच में कूदब्या। यही ताई हम एडवांस में काम करी थी। 32 तो है और 32 उनका, दोनों जने के मिला के कितना भवा? हाँ दादाजी, होंगे तो 64 दांत। अरे ओ दादा, दादा, ओ दादा। ई कौन गोहरावत है हमें बस अड्डवा पे? दादा, दादा। अरे एहरी गोहरावत है दादा, है सुना एहरी। का है बच्चा, का बात है, काहे गोहरावत है? अरे दुई जनी दादी तुहे गोहरावत रही, वाह हुआ दौरी चली आवती हैं। अरे ये उमर में कौन दादी हमें आई गई लाइन मारे? अरे तुहे लाइन ना मारे आई ही। तो फिर ये उमर में तुहे हमार कौन जरूरत पड़ी है? तो जरूरत ना पड़ी है, तो एक फोटो चाहिए मैं फोटो। मैं फोटोया का करबू, फोटोया एल्बम में लगबू का अपने? अरे एल्बम में ना लगउबे, हमरे दुइ ठी नाती हैं, नाती। वही रतिया के बहुत रोवत है, अगर रोवे लगी हैं तो उन्हीं के देखउबे यह फोटोया हम। काहे से परसों एक ठी हम पिक्चर देखेन, पिक्चर जेके नाम है शोले। वो हमार एक ठी डाकू है, डाकू। वो डकुइया इतना खूंखार है कि ओके नाम सुन के 10 कोस तक का गेदहरा रात के रोते ना है। अरे तो डाकू ना, हम तुम्हें डाकू नजर आवत है का? कुछ उनसे मिलत जुलत है। यही हम बड़ी दूर से देखेन तो दौड़त ही आएन तोहरे लगे।